आए हो मेरे जिंदगी में तुम कबाड़ बन के, आए हो मेरे जिंदगी में तुम कबाड़ बन के, मेरे घर में यूं ही रहना, मेरे घर में यूं ही रहना फरुहा कुदार बन के, आए हो मेरे जिंदगी में तुम कबाड़ बन के। अरे ई काव ककवा, तै तो एकदम से गनवा का अर्थवइ चेंज कइ दिहे। ओहमे से नमक, मिर्चा, मसाला निकाल के खाइ गई का? भुक्खड़ भए बाटे एकदम से ना, ना गाना कउनो मुँह है, ना गाना कउनो पूछ है। फरुहा कुदार लावत हो, घुमावत हो, गनवा घोड़े के बकात हुए हो। अरे भइया सुखे, अब तुहसे हम काव बताई, जिंदगिया जब पूरा साला फरुहे कुदार के संगरी बीता है, खेतिया किसानी करत करत, तो और काव गाई हम? गाय दिहन, मिलाय दिहन, मिक्स कइ दिहन, कवन बगत किहन। अब देखो यह कि ना तौ सारे तनिको आराम करे के मिले और ना तहूँ घूमे टहरे के मिले। एकदम से अइसन मेहरारू मिली बाटे कि हमेशा हुँसे रहत ही, "जाओ ई करो, जाओ ऊ करो, जाओ ई करो।" अब पानी बरसा है इतना कुल्ले, देखत हो रोडे पानी झमोझम भरा बाटे, तबो भी चला गयन घास काटे। हम कि जउआ भूखा ना रहे भैंस वैस, तो यही नाते चला आयन बाऊ। और गनवा गाय दिहन बाटे ना, तो ओका में मिलाय दिहन ना, जिंदगिया जब ऐसे बीता है तड़के में, तो का कही और अब समझ जाओ। तो भइया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग जरूर देखो, कमेंट कइके बताओ वीडियो कैसा लगा। और साइड में हियाँ रेड कलर के हियाँ सब्सक्राइब बटन है, ओका दबाए लियो बहिनी, भइया, बाबू, केउ भी देखत हो भइया, दबाए दियो। लेकिन घुरहू भइया, कहो चाहे जवन ना, जिंदगी तो यह निरहू भइया के बाटे। और उनके यस जिंदगी केउ जियत नाई है, यह मेर राजा के जिंदगी जियत है भाई है कि का बताई। अगर जो सारे कउनो दुकानी चौराहा पे चला जाए तो पहले होटलवा वाला उठ के आके इनसे पूछे तो भइया चाह लाई। अब बताओ, इतना बढ़िया व्यवस्था इनके लिए है, इनके जिंदगी कटत है भइया चंगे मा। अरे हाँ, हाँ, सरऊ, हमार जिंदगी चंगे मा कटत है। तू का जानो हमरे ऊपर का बीतत है, कैसे एक दिन हम स्ट्रगल करीत है। स्ट्रगल समझत हो एकर मतलब का होत है? एक ठो नया भाषा सीखे ना, कलुआ हमार बेटउआ सिखाइस है, समझो? कैसन मेर हमरे ऊपर बीतत है, उ तू नाई जनबो। घरा जब पहुँचित है ना, तो पहाड़ टूट पड़त है छतिया, पहाड़। पहाड़ का मतलब समझत हो? का जानो यार तू वही कुछ। अरे घुरऊ भइया, देखत बाट्यो, अपनहू लोग के दुई लड़के ही मेहरारू हैं, लड़के बच्चे कुल हिन, और दुई दुई ठू भैंस हिन। इनहू निरहू भइयो के हैं, लड़के बच्चे कुल हिन, मेहरारू हिन, और चार चार भैंस, दुई गाय और दुई भैंस बाटी। अब बताओ, अपने सब पीछे चारा लादे लइके चलित है, बेचारू ये सुखे जात हैं, तो जिंदगी केकर बढ़िया है, आप ही बताओ अब। अरे नाई नाई सुखे, सही कहत हो एकदम, इनके जिंदगी केउ जी ना पाई, एकदम राजा क जिंदगी जियत है। हम घरे जावा करित है इनके, बराबर जाइत है और देखित है हम, मौज के जिंदगी जियत है निरहू एकदम से। अरे बानर यस मुँह जवन चियारत हो दोनों जने, हम सुबह में दुई बोच्चरी काट के लेके गए ना रख के आयन बा, ठीक बा? नाई तो यौन घूमित बा तोहरे सबके साथवा ना, अबलिक मोटकी ना हमार एकदम जीना हराम कइ देत है। 50 चक्कर उ सार करठवा आया होत गोरावे हम्मे कि चलो बड़की अम्मा बुलावत ही, चलो बड़की अम्मा बुलावत ही। तू का जानत हो, मेहरारू जवन मेर का हम्मे मिल गए बाटे कि जीना हमार हराम होइ गए बाटे, का जानो यार। लेकिन यार निरहू बाबू, तू आदमी बड़ा मस्त हो यार, सुतार आदमी हो, बहुत बढ़िया जिंदगी तू जियत हो, तोहरे यस केउ जीव नाई पाई। एकदम से हमेशा क्रिच व्रिच टाइट रहत, एकदम बार सार झारे, एकदम मस्त चमकौआ धमकौआ, और मेहरारू तो एकदम नंबर के पा हो तू। अरे भटियारा यस मुँह लिहे, बहुत नीक मेहरारू पाही, हम जानित बाटे ना केतना नीक मेहरारू पाही, का जानो, हम सथवा रहित है, देखित है, हम भोगित है, एकदम से मुसा नागिन बनी मुड़िया पे नाचत रहत ही, समझ्यो? का मेहरारू पाए बाटी हमसे बेहतर तू नाई जनबो। जानत हुआ 2 दिन चला ना आए घरे तो बड़का तू ज्ञानी बन गयो कि यह मेर तो जियत हऊ, ई ऊ फलाना धमाका। और रहो 10 दिन सथवा हमरे तब पता चली, जौन चल दियो हुआ। अरे निरहू भइया, लेकिन तो मोटका जिज्जी हैं कहाँ? बड़ा दिन होइ गए मिलन भेंटा नाई बाटे, कौनी ओर बाटी? अरे बहुत तोहरे मुँहे लाग है मोटका जिज्जी, कहिया मिले भेंटा एक बाटे, मिल भेंटा लिए होते हो। वही खेतवा में बैठी रही, जाके मिल लिए होते उनसे, बहुत मिला तुम्हें लाग बाटे। आहन सथवा घूमत, हमरे सथवा घूमत, इनके छाती फाटत बाटे। मोटका जिज्जी से नहीं मिले बाटे, मोटका से मिली है, मुँहे लाग बाटे इनके, जाओ मिल के आओ। अरे नाई हो निरहू भइया, सही बताई तो हमहू काफी दिन होइ गए मोटका जिज्जी से मिले नाई बाटे। पिछले महीना आए रहन तोहरे घरे तो मिलन भेंटाए ना, और मुँह इतना हमरहू लाग रहा था, का गावत ही मोटका जिज्जी, बड़ा नीक गाना वाना गावत ही। एक नाते कब्बो कब्बो चले के मन कहा था कि चली घूम आई तोहरे घरे ओरे। कसम राम दे बताइत है, हमार करम किस्मत फूट रहा ना कि तोहरे दोनों जने से मैं दोस्त मिला बाटे। कौनो काम लायक नाई हो यार, दुई पैसे मांगो कौड़ी भरक नाई हो। और हम त आपन बताओ काम बूझ छोड़ के आए बाटी कि चलब तोहरे लोग के साथे घूमब, थोड़ा चौराहे वौराहे चलबे, मौज मस्ती करबे। और तोहरे लोग के तो हमार मेहरारू की याद आवत बाटे, हमरे मेहरारू से मिले के बा, जाओ मिल के आओ, जाओ। अरे, अरे, नाई निरहू भइया, अइसन बात नाई बाटे, हम तो तोहर जिगरी यार है यार, जिगरी दोस्त है। अरे, अइसन काहे कहत हो निरहू भइया, हम और तू तो एकदम लंगोटिया यार है यार, अइसन कुछ ना बोलो, हम ही चलो तोहरे साथ हम ही चलबे। यक्के थरिया में खावा जात रहा यार, हमरे और तोहरे जइसन दोस्ती केउ निभाए पाई भाई, हमार तोहार तो यार एक नंबर के दोस्ती। चलो, चलो, हम तोहरे साथे चली बा, चलो। जाओ, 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 चमचाईगिरी ना करो दोनों जने, जाओ चारा गिरा के आओ ना, मेहरारू मारी घरे, समझो, तब मुँह बनाइबो, जाओ। अरे सुनो, सुनो, मोटका तोहरे से कम मिले के रहा ना, जा भाई खेतवा में बैठी बाटी, गई खेत देखे, पानी बरसा है, भरा है, लाग है कि नाई लाग है, गई देखे। हाँ, सुखऊ तोहरहू मेहररुआ वहीं बा, जाके मिल लिहो, देख लिहो दोनों जने। कहो दखिनहा बहिनी, बड़ा पानी बरसा, खेते वेते में पानी तो लाग गा बाटे। अब दो चार 10 दिन अगर जो नहियो बरसी तो खेते वेते में पानी भरे वरे के नाई पड़ी। अब कुछ दिन तो बीतिन जाए, नाई तो मिहाई कचाहिन के रहा, सुखान जात रहा, एकदम से धनवा वनवा एकदम से मारी गए रहा। अब कैसे हरियान बा देखत हो बहिनी, जवन मेर हरियरी छाए बाटे कि ये मन कहा तो यहीं चले खेले। अब जहाँ ही तो घाम निकलत रहा, धूप तड़ाका वाला पहिले कि काव बतावे, एकदम से खेतवा में आवे के बाद दिला उला टूट जाए। लेकिन अब देखे के बाद थोड़े का सुकून मिलत है, शांति मिलत बाटे। हाँ, सही कहत बाटी दीदी, खेतवा में पानी तो लाग गया बाटे। हमार थोड़े खेतवा ऊंचास पे रहा ना, जौन हमरे वाला बाटे, और वहू में पानी लाग गया बाटे, वहू में भरे के नाई पड़ी, लेकिन थोड़ा बलुवट बाटे। चार छह रोज बाद तो फिर अगर जो ना बरसा तो भरे के पड़ी। हम तो कहे 2-3 रोज बरसात अच्छे से ना, और भर जात खेतवा पूरा डमोडोल तो ठीक रहत। अरे अब का बताई भाभी, जानत ही अपने घर हम फोन कहे रहे, हमरे नंदिया वंदिया काव कहा थी कि भौजी हो धनवा वनवा काटे लायक होई गे बाटे, जल्दी चली आओ। तो हम कहे ना भाई हम नाई आइब, आइब अपने अम्मा की आए बाटी, अपने अम्मा के धान वान कटवाए के आइब, आइब हम। अब भाई नाई आए पाई, मजूर उजूर लगाए काट वाट लियो, का करी तब अब बताओ। नाई नाई बच्ची, तो ठीक कहियो तू, ठीक कहियो जौन मना कइ दियो बाटे, बड़की जिज्जू के तो आराम मिल जाए थोड़े कहिया। अरे बहिनी, बहुत नीक काम कइ दिहु बच्ची, जवन मना कइ दिहु अपने बूढ़ा कहिया, अपने ननद कहिया कि हम नाई आए पइबे। नाई तो धान वान काटे लायक होइ जाए तो बताओ कैसे कई मिलते, घरे करे कि बाहरवे करे? घरो दुनिया भर के काम होइ जात है, बाहरवे एकदम बिरही पड़ा रहते तो निरहू अकेले परेशान होइ जाते हैं और घरे परेशान रही तो हम। और तू रहबू तो कामे मैया थोड़े का हाथ वाथ बटैबू ना तो थोड़े बहुत ठीक रही बच्ची, बहुत ठीक किहु मना कइ दिहु जवन। अरे भौजी, ई किनरवा किनरवा बड़ा घास वास होई गे बाटे, पनिया ओनिया पटाए ना तो फिर लाओ हंसुआ खुरपी लइके निराए डारा दोनों जने मिलके। खाना वाना बनाए ले जाए, फिर ओकरे बाद संझा ले सुबेरे ले फिर चली आवा जाए और दोनों जने निराए डारा जाए, आपन लइके चल के गड़ही में फेंक दे जाए, नहीं तो धनवा एकदम से ना पकड़ ली तो फिर बढ़ही नाई दे। अरे हाँ बच्ची, हाँ, हाँ, उ कहत रहे हमसे, निरहू आए रहे देखे खेतवा मैया, तो कहत रहे हमसे मोटका कि किनरवा किनरवा घास लाग गे बाटे, ओका जाए के निराए उराए डारो बच्ची बाटे, ओका बलाए ले, दोनों जने चली जाओ। अब अपन गठिया ले आयो, गड़ही उड़ही ना फेंको, भैंस गोरू थोड़े खाए ले, छाट पीट के खवाए उठी। अरे बड़की जिज्जी, केहू बियाह हुआ आपके नाई पड़ा बाटे हो, शादी वादी कार्ड आवा, आवा कि नाई आवा, केहू के नाते वाते केहू के पड़ा नाई बाटे? अरे भागो भला भाई, हमरे बहिन के एक ठो बिटिया बाटे, ओकर बियाह हेरत हेरत परेशान होई गे बाटी, लेकिन तो लड़का वह लायक मिलता ही ना बा कि मिले। कौनो मिलत है तो कहूँ कुछ करत है, कौनो मिलत है तो कहूँ कुछ करत बाटे। अब बिटियावा बाटे हमरे बहिनिया कहिया बहुत पढ़ी लिखी, वही हिसाब से लड़का वड़का हेरत बाटी, लेकिन तो मिलते नहीं है बच्ची, का करे बताओ, कौनो नजर उजर में लड़का वड़का हुआ तो बताओ भला। अरे हे भाभी, हमरे जो नंदोई नहीं है, नंदोई, नंदोई के काका के एक ठो लड़का हुए और आर्मी में वो जनरल है, जानियो। तो हम तो कहित बाटे वही के देखो, तनी सा दहेज वहेज लागी थोड़े ढेर, लेकिन पटरियाई गए तो बहुत बढ़िया लड़का बाय भाभी, बहुत बढ़िया लड़का। ई मान लियो बच्ची के जिंदगी सुधर जाई एकदम से, एकदम सेटल हो जाइए बढ़िया से ना। अगर जब ऐसन बात बाटे बच्ची, तो तब बात तीत चलाओ और चल के घर अब हम बहिनिया से बात कइ लीत बाटे ना। और अगर जो बहिनिया कहत बाटे तो बातचीत चलाए रहबे तय, वह तो वैसे कह देबो कि हाँ आवा जाए, तो हमरे सब यहाँ से चला चला जाए, लड़कवा देख लिया जाए, लड़कवा पसंद आइ गया तो दहेज वहेज के चक्कर में आई बाजी बाजी, का होई जवन होई तवन देखा जाए फिर। ठीक बाटे, ठीक बाटे भाभी, अब्बे चल के हम वही लागे फोन लगाई थे अपने ननद के लगे और कहित बाटे कि उनसे बतुआए और खूब काव कहा थी पूछ के बतावे। हाँ तो ठीक बाटे, चलो चली घरे चला जाए, अब बहुत टाइम हो गया। तो भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग देखा जाओ, कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा, और चैनल का अगर सब्सक्राइब ना करे गए होई तो नीचे रेड कलर के बटन है सब्सक्राइब वाला, ओका दबा दिया जाए और घंटी के भी दबा दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल सके और वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।